करे हैया गाड़ी। का भा बुआ? बैठ के लखत हा, आवत ही दे, लाइक दौड़ के पकड़ नहीं सकती। ए बुआ, हम तोका देखबे नाहीं भए। तो कैसे ऐसे बैठा, का भा बाटे? कुछ नहीं, बस ऐसे बैठा ही। मेहररुआ चली गई छोड़ के का रे? अरे, उ गए है अपने नैहरे। नैहरे गए, भाग गए? नहीं, नैहरे गए है। नैहरे गए है इनका। आ का करता है इसे बैठ के? तू उठाईगिरी करत बा, तो बस चली गए। नहीं, उठाईगिरी ना करी, पर का करी अब, अब उ का अपने घरे में जाई उ? तो वैसे हइये यहाँ, तब है, जब देखा तब उ चलिन जात, जब देखा तब उ चलिन जात। और जब नहीं देखा तब तू चली नहीं आवत है। कब आए ही? कितना दिन बाद आवत है इनका, जब देखा तब ये। अच्छा, का लेके आया खाए खातिर दिया? इहे है तनिक बतासा है, ले ले, वो बका गबर गबर खा। तू रहा दाउन बतासा, तू लीन रहा। तो का हमका पैसा दे रहा, का लावे बरे? लेके आए हैं, तू बतासा लेके आए, अपन खाए ले बतासा। अपने घरे मिठाई रहा दे, हम चाय बनाई पी ली। अपने घरे मिठाई लेके जाती, ये बतासा लेके आए हैं। हाँ, ई सोचा इहो लेके चली आए हैं। बड़ा आया है। का कहते तो बगिये बगिये तसवा नाई खेलते का अब? खेली थी। तब है तो इहे ता सहुरवा या। मार और के तोका गई कि नहीं? हमका कौन का मारी है? बस दुए तमाचा मारे हैं। आ कहाँ गई तोरे अम्मा? अरे, घर में यहाँ कथरी उथरी शायद लगावती हैं। अच्छा, उनका तो चला, उनका तो कथरी लगाई है, जब देखा, चला अभी हम ओके से आई, चार पांच कथरी ले चली जाबे। बस तू लेन तो आवत है। तो का करी, न ले जाई? नहीं, हम कहाँ मना करे? तो हम तोसे लेता ही का? नहीं, हमसे कहाँ हम उनसे लेता ही ना, हम जाते ही उनके लगे अब। बैठा रहो। अरे भैया, कहाँ से भूकंप आइ गए एमे? अरे तू आई है? चुप रहा, गिर गए कर यहाँ टेढ़ हो गया। आ चुप रहा, एमे का भरे आ बहिनी, तनी पकड़ी ना पाऊ तो कानी कैसे कुर्सी उठता ही नहीं ना, जानती है का एमे का लोहा लंगड़ भरे है, का बा, मार तो मूड़ फूट गया बा। हाँ, तोहर मूड़ फूट गया, बही तो ना लाग। कल टूटही टूटही कुर्सी रखे यहाँ गिर गया कि नहीं? अब का जानी तू कैसे बैठू को भाई, नई कुर्सी या तोड़ जाऊ। तोड़ जाए। हाँ। आई तोका जब देखा तब कथरी लगा के और कोनो काम नहीं है। आ का करी, अपन अपन कथरी गुदरी लगावत है, का करी जाई हर चला आए, ये चार पाँच ही दे दूँ। का दे देबे? कथरिया ही। आए तू तो ओथा पड़ला, तू गद्दा पे सोफा का करबू कथरी? तोका इनका का पता हम कथरी नहीं फटी फटी कथरी। हमका दे दू बस चार पाँच ही चाहिए, हम बिछाई चाहे जौन करी। कथरी हम लगाए नाहीं है, ये देख कि कथरी न लगावत ही, इनका कथरी दे देइहैं। जब आए तब देखी कथरी लगा दी, इनके कथरी ना हो, छिन्नी आए हैं। का जानी का करिहैं, कथरी इतना बड़वार यह, आराम से ओला गद्दा पे ना कुछ ना कुछ हो, का करबू कथरी गुदरी। और झंगरुआ कैसे बहुत शांति से बैठा रहनी। आज ओकर मेहररुआ में चली गई है। काहे का? पता नहीं, दोनों मिले अपन लड़ेन झगड़ेन, अपन का भवा का नहीं, हमका कुछ पता ही नहीं लागा। तबे देखत ही कि ऐसे मुंह लटकाई से बैठा है, कहती का भवा एका। कुछ हमका पता ही नहीं लागत, अपन दोनों जने अपन लड़ाई झगड़ाई अपन करत हैं, अपन चली गई ना, हमका ना पता बा। तो तोसे मतलब ही ना, अपन कथरी लगाव दिया बैठ। का करी, अब हम केहू पीछे पीछे लगी रही? जब हमसे कौनो चीज बतावे कि हाँ, का है, का नहीं, तब तो हम जानी। हाँ? सही है। जब दोनों जने में अपन टिन्नी पुन्नी होत है, तब हमका का, हम जाए कूद परी? ई जौन है ना, ताश ओश खेलत है ना, सारा दिन उठाई गिरी करत है, ई बरे यार। ताश, हम तो पता ही नहीं रही कि हमका ताश खेलत है ई। देखा, हमका सही से पता ना, अपने आप से कहत है। हाँ। ठीक है। आ हमसे एको दिन वो ना बताए थे कि ये अम्मा ताश ओश खेलत है। आ दोनों मिले में होत रहत है, त हमका का पता। चला ठीक है, कथरी उथरी लगावा अपन, हम चलत ही तनी के आराम आराम करे। हाँ, जा पानी वानी पी उई ले, आराम आराम करा।